बैठा। हे बाबू, लियावा पनिया ता। हेलो, नमस्ते भाभी। और कैसे हऊ? हाँ, अरे काउ बताई, बुढ़िया त हमार ना बहुत परेशान हमें कइ दिए हऊ। सबेरे सबेरे बताए दिन चला ऊख छोला ऊख काटा, और फिर भैया मोरे कहत है राबी ढूढ़ी बांध आवा। अच्छा बतावा, हम ऊख काट छोल पाएब, राबी ढूढ़ी बांध लेब? बिटिया के अपने खिचड़ी उठाए के एक तसला ढूढ़ी देइहें, और ना जितनी बची रहे चुरकुन फुरकुन ओका धइ देही मेटी में, धीरे धीरे दुपहरिये उपहरिये कोछन ले गोल होइ जइहें। और हम सी ढूढ़ी बनवावत है। के आज के जमाना में ओंडा ढोंढा बांधत बा घरे? ओंडा ढोंढा बनवावत हिन, ढूढ़ी बनवावत हिन, कहत हिन तिलिया वाला बांध द, रबिया वाला बांध द, सोठौरा देत हिन, लड़किया ना आए बस सोठौरा देइहें खिचड़िए में। हाँ, इहे कुल बात बा, हम तो एकदम उबियाई गए। जवान खैचड़े खैचड़ ऊख बाटे, कहत हिन चला कटावा, ओका झुकवावा, पेरवावा, ई हमरे बस के नाई बा, कवने घरे कई दुहू। आय? अच्छा, चला ठीक बा, काफी रात होई बा, अब सोइब हम। 1 बज के, कैसे ना सुबेरे खाना बनाइब, 1 बजत है। रखत है। अरे राम, बुढ़िया न मरे न पीछा छोड़े भगवान, कैसे सुबेर होए। अरे मारे, अरे, अरे मारे, अरे मारे, अरे, ई तो मजे सुबेर होइ गया। देखी कई बजा। अरे राम रे, अब का करी, तो 7 बजिए। छोटकू जने पढ़ाऊ जाइए, उन्हें टिफिनियो बनवे के बा। का बताई, आधी रात तक भौजइये से बतिया ले, देर होइ गया। अरे राम, अब कौनो हमें दिमाग लगावे के पड़े। आय। हे दुल्हन, कैसन बस सोई हो, खाना उना न बने का? अरे माई, कहिए समवा के ना अमरूद खाए लेहे रहे, अमरूद बन्ने दहियो हिये फाटत, मुंह एकदम चढ़ गयो माई, का करी? अब लड़किया के स्कूले जाए के बा, तब नकल बतावा लागू। अपने होइ जाए कुछ तो मर जाए, पर तोहे कुछ होइ जाए नकल है। इतना गोड़ हाथ फाटत है, ना पूछत हौ दवाई ववाई मंगाई दे, नकल बनाए है। अच्छा ठीक है दुल्हन, आराम करा, अब जात है हमहीं बनाई, आराम कइला। अच्छा अच्छा जा, ऐसे समझ तू तब का। दुहाई भगवान की, ऐसे सास साथ के दा, नकला के जान तो बचा। पतोहे का एक बात और परेशानी बढ़ी बे। इनका सबके लिए का फायदा बा? जब से आए हैं रोगाना बाटिन। चल अब खाना बनाई ले तो उन्हें जगाई खियाई। अब तो खानवा होई गया बा, चली जगाई दे आई, उन्हें दतुन दे दे कई लें, खाई लें। अबे नहीं सब हमें जोगवही के बाटे, का करब? चली देखी दुल्हन जगाई दे, आवन खाई लें। परी हैं, उनका तबीयत खराब बा। हे दुल्हन, दुल्हन, उठा, हाँ। उठा दतुन करा, चला दुई कवर खाई लेता। अरे अम्मा, बहुत तेज फाटत हमार मुड़वा, हमार रच के हिम्मत ना ले तो नान देता ही ना, मार जंगरवा उठ जाए। हाँ। बहुत हमार हालत खराब बा। अच्छा, अच्छा, ना, ओ नान देता। अच्छा, हम जात है घासे। अच्छा। घर और रच के उठ के देख ओख लिहू। ठीक। जात है घासे। जा। हाँ, चलत है। जा बचाई, जाओ मेरे डाड़े। 8 बजे बनाई खाई लेत रहे, तब आज लेट होइ गया। हे भगवान, चली देखी बुढ़िया गई खेतवा में, बाय हर हर बहकौत नाहीं हैं, कहीं नहु मरी गया दिमाग लगाए हैं। देखी बुढ़िया गई सही में, हमारे यहाँ दिमाग तो ना लगाए दे हैं। अरे बूढ़ा, जा, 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 जा तू। बूढ़ा के बात, दतुअन सतुअन रोज त करी थे। चलत है यार, दुई कवर मसक ले, पहिले भूख लाग बा। देखी कतना छोट कतना देखात है। देखी गलियरो वलियरो देखात ना है। कता हुआ है छोटका, कता यार फोन ओन ले बिजी है लागत। देखी काउ काउ बनाए हैं। रोटी बनाए हैं, हाँ। दाल तो सब बढ़िया बूढ़ा बनाए हैं, फ्राई व्राई के हैं। आज तो लागत हम चार कलछुल जगह आठ कलछुल ही जब दाल। जाए तो छोड़ के खाए ले, नहीं के वो आ जाए, पकड़ा जाए। देखी। अरे राम रे, बड़ी छोट छोट रोटी बूढ़ा बनाए हैं, बूढ़ा बिटिनी फेर के हैं। तब कहाँ से हमार बनवान है पास आवे। केहू आए न जाए तो समनवा में बैठी है, आड़े मुँह कई खाई। खाना बड़ा मस्त बे तो खाए खवाए कहियो रोटी। कहे हे बेटी, अम्मा कहत रही ना कि बीमार हैं, कैसे तू लीलत हव? अरे छोटका, तू नाहीं जानत हऊ, तनिका देखत रहे, देखी हमार जियरा लेत दू चार कवर की न्याय। चला ठीक है दीदी। इतना झाँक झूक का आई रही है, का जानी कहाँ से एनहू टपक पड़ी। एनहू लागल बुढ़िए सगई बहिनिये ही है, जरे लाग बाटी, ज्यादा खोज खबर लेत रहा है। खाए भे चली थरिये धोई धई दे, नहीं त अम्मा अइहें कहिहें कि खाए से लागत है। चली सोई जाई, नहीं बूढ़ा जानू जही खाए बाटे। अब बढ़िया नींद आए आराम से। एक पतोह रही, वह बीमार होइ गई। चली देखी कुछ खाइन पीन कि नाय। हम तो चली गए घासे, एक आखर कह के पता न उठिन उठिन कि नाय उठिन उठिन। का हो दुलहिन, कुछ दुलहिन खाइन वाइन कि नाय? हाँ अम्मा, खाइन है। अच्छा, जियरा निक बा, उठी गइन ना? हाँ, उठी रही, खात रही, हम देखी है, खात रही तो। का हो दुलहिन, आराम भा, कुछ खाऊ हो? अरे अम्मा, रत क्यों ना आराम भा? ई तो और अम्मा टीसत बा। हाँ। बन्नै बन्नै बथत बा। अच्छा, दुलहिन से पूछत रहे, कहाँ हाँ कुछ खाई है? अरे अम्मा, वो तो रत के देखत रहे, देखी तनी मनी जियरा उठावत है कि नाय अम्मा। अच्छा, अच्छा, नाय आराम बा, चला, अच्छा, चलते दवाई मंगावे, सो। हाँ अम्मा, ठीक बा, मंगावा तनी जल्दी है कि हूँ। अरे हे गुड्डू पापा। का हो? सबेरे से दुलहिन ऐसे ही परी है इन मुँह धारे, बिना खाए पिए, तोहरे खियाल बा है, कौ दाई पूछा उछा? अच्छा, का भय बे दुलहिन के, बतावा? उनके बुखार आवत, न खाइन न पीन, तई जाता दुई खुराक दवाई लेता तो आराम होइ जात। अच्छा ठीक हो, चला पैसा दे, जात है लियाई, आवा चला। अरे हे दुलहिन। का अम्मा? तोहे दवाई मंगाए है, चला उठा, चला खाई वाली ता। अरे अम्मा, हमरे रजकियो हिम्मत नाय उठाए भरे पैरुख नाय बे अम्मा। अरे अम्मा। ना उठ पाइबू? नहीं अम्मा। अरे ये पूनम, छोटकी दुलहिन। आवत ये नहीं पकड़ के ले चलता। अरे अम्मा, ये तो बेरक बेर ना और तेजात बा, जैसे रेलवे स्टेशनवा पावत भागे लागत है, वैसे तोहे सब देख हमार मर जबा और तेजाए लाग। बहुत फाटता। अच्छा, चल पकड़ा दुलहिन त। हम अब ऐसी कमन दुख लगाए लिया भगवान। अरे मोरे माई रे। चलो दवाई मंगाए, अरे चलो राम। खा ले। अब हाँ, समय सास उठावे, बैठावे, के कहे हमका सास उठावे के? दोहाई भगवान, ए बुढ़ऊ बाबा, ई का कर दिया तू? बैठा। हे बाबू, लियावा पनिया ता। तई दुलहिन ला दवाइया खाए ले। दवाई? हाँ, खाए ले। बड़ी महंगी होई। हाँ। तू दवाई खाए ले, आराम होइ जाए ना, तबई ठीक परे। उ डरवा पर कपड़वा के एकल कुर्क निचवा गिरा, कुकुरा झिनझिना और पेल लाई बैठा है। अच्छा, अच्छा। हम मार देत हई पेल्लवन के, तू खाई दवाई, आराम होइ जाए। जा हम खात है, कुल पेल्ला होई भागिने आवत हन। बिना मर्च के दवाई खाब नुकसान करे कि नहीं आए, बुढ़िया गई तो फेंक दे। का बाबू दवाइया खाई भाऊ? हाँ, अम्मा दवाई खाए ले है। अच्छा, खाए लू, तनकी डोला तारा आराम होइ जाए। अरे अम्मा, इहाई त जिन बताऊ तू। हाँ। पेटवा में गाय दवाइया पचबाई करे, तनी आराम कराई दे अम्मा। रच के डोले तारे हो तू, हवा बतास ले तू, तब तो आराम ही होइ जात तो है। अम्मा तनी गुड़ उड़ धरे हो तू दे तू, दवाइया बनने वाली झारत। झारत ना? हाँ। गुड़ खा लेबू त फायदा ना करे, आराम होइ जाए। तनकी पानी पी के उगुल द, आराम होइ जाए, साफ कर दे मुँह। अच्छा, कौन ना कह दे? हाँ। ई तो लागत उल्टिया पोजीशन बनाई लिहे बा। हाँ। तोहे पता न कवन दुख धइले है दौड़ के। का बताई? अच्छा, अमरूद अब जिन खाओ। दुआरे पेड़ लगाए धू, जीव मन बने के रख। अब दवाई खाए हो, आराम होइ जाए। उठ के तनकी डोलू टहरू, हम जात है देखी गोरुन के कोयर पानी देखी। का जाई? जा, चला ठीक बा। ई तो हमरे जिंदगी सांसत होइ जात बाटे, चली रची हवा ले, कैसे आउत उठावत गइन हमका। बूढ़ा गइन गोरू कोयर हल्दी पानी करे, चली चली हम रील बनैले आइथे। आज कहियो साट मार, आज। चली देखी बहू के दवाइया खाई, आराम भा। लागत बुढ़िया आवत बा भाभी। नाहीं कहीं अब रील बनवत है। जल्दी से, जल्दी से, जल्दी से सोचे, बूढ़ा कहीं कि रील बनत और आराम होत बा, तबे रील बनवत है। का हो दुलहिन? और का अम्मा? आराम भा? अरे अम्मा, अब आज कुछ कुछ टीसत बा। हाँ। अरे क्या दवाइया काट नाहीं किहेस। तनिको ना काट? ना, तनिको काट नाहीं किहेस, सब है बहुत टीसत बा। ले माई, हले समोसा लिए है। अच्छा। लड़किन दे, खाए ले तो। कवन दवाई मंगाए रहू, अच्छा काट नाहीं किहेस। अच्छा, हे दुलहिन। आय। तनकी है ये समोसवा खातू का देखा, मना दूसर होइ जाते, तोहार तीत ऊत रहा ना। जैसे लागत बा कौनो बात बा का, टांग द, लड़के उड़के खाए लेही, मार जीव ना नहीं बरा। रात माई रख देना, सौरभ आए स्कूल से खाए। ठीक हो? हाँ, हाँ। ये टांग देते ही सौरभ आए स्कूल से खाए। टांग द, कौनो लड़के खाए लेही मार। जाते हम दूसरा दवाई मंगावत है। यही मना कहत के ये गद्दी तेल धई कहीं चनिया छपछपाए देत, आराम हो जाए। अच्छा, अच्छा। छपछपाए दे हमही क्या? नहीं अम्मा, तू रहाई दे, जाए दे, आराम होए हमरे धीरे धीरे, त हमही धरब। अच्छा, चलो तब सोई रहा। भूख बड़ी तेज लाग बा, चलत हई माई के लगे, देखी माई कुछ धरे बा का। चली माई से लगे तनी। माई रे, का बेटवा? भूख बड़ी तेज लाग बा, कुछ धरे है क्या? हाँ, धरे है, रुका, अच्छा, लेके आवत है। जो लिया तनी जा। यही समोसवा धरे रहे हैं। का भा? ए, देखा, यहीं में रहा समोसवा। ये खलिए झिल्लिए परी बे। हे दुलहिन, दुलहिन, समोसवा का भा हो? का है अम्मा, हमें बुलाऊ है? हाँ। का है? इन समोसा रहा। तुम्हें देत रहे, कहे ना खाऊ, तुम कहे धई दे लड़के खाई। अरे माता, हम आपन जीव सम्हारी, तोहार समोसा सम्हारी। हमें का पता, देखत हऊ जहाँ टांगे हऊ, उही में से झिल्ली फाट बा। बिलरिया हमें लागत एक आध दाईं छौकी है, लेकिन हम तो तकलीफन में हई, हम जानी नाहीं पाए का अच्छा, बा। चला जाए दा, बिलरिया खाई गई, कौनो बात नाहीं बा। तू जा, माता और रचिया रह, मिलत रहा कुछ कुछ त टपक करू। बड़कउ जब से बीमार है, हमें बहुत परेशानी बाटे है। साँझ होइ गए, हे छोटकउ, साँझ होइ गई ना, जा अच्छा तू खाना बनाई ले, बड़कउ। काहे मम्मी? अरे बड़कउ देखत हऊ तबीयत खराब बा। अरे ए मम्मी, बड़कउ नखड़ा बनाए हैं, तबीयत ना खराब बा, नखड़ा बनाए हैं। जौन समोसवा टांगे रहू ने। बूढ़ा गईन की बाटिन, गईन तब बूढ़ा। चली समोसा खाई, जीव लपलपात बा कब से। फलनवा ढकनवा आए खाए। खाए ले, एकरे बाद हम दवाई करब ना। ई तो छुट्टा ना, जल्दी में तोड़ ही ले। आहा, ई तो समोसा बा, समोसा के साथे चटनी बा। अड़मई खाई ना, के जान के देखिन ले बाई जानते। अरे, ई तो तीत लग्गा, कनमा झन्न होइ गया। बहुत तीत लग्गा, पनिये पिए जाब तो जान जाए बढ़िया। आय, कनमा वनमा धुआं फेंक दे। बड़ी तीत चटनी बनाए रहा भाई, कौन सुबाई रहा। आय। अरे भगवान, ऐसा नकलची पतोह भगवान केहू के जिन दिया।